मने इतना महंगा और कीमती चीज हो, देखो फेंका रहा। उहो हमरे नाव से, हमहीं गयन है तब तोहरे सपरा है। कहो झिनकू बप्पा, जब हम अपने मुड़वा धरे हई तो तोहार मुड़ काहे पिरात है, हम समझ नाई पाइत है। अबहीं तक तो हमहीं लिहे रहेन, हैं? जब गांव के किनारे पहुंचिउ है तब कहिउ है कि लाव हम लै ली, नाई तो चारि मनई काव कहिहैं। तू तो भला भनही के और गोहार मचाए रहत हो, जे ना जनबे हुए ते और जान जाए। सब जानत है, हमार जिंदगी पैजामा जैसन है। ऊ काहे? चैन हइये नाई है। चुप्पे चाप चलो झिनकू क बप्पा, नाई फेंक देबी है, अब्बो यही तरह दबाइन जाबो। हजारों में जिसे चुना था हमने, वही आज भैया हमको चूना लगा रही है। अरे झिनकू क बप्पा, बोले क हो तो तेज बोला करो, भुनुन भुनुन ना बोला करो, जौन समझे ना आवत हुए। वस कहबू तेज ना बोलो, ऊंची आवाज में बात ही ना करो। और जब धीरे बोलित हई, तब कहत ही भुनुन भुनुन करत हो। आज हमार कीमत तोहका नाई पता चलत है ना, लेकिन कहियो हमरो कीमत पता चली तोहका। जैसे आज यह कंडा के कीमत पता चलत है। वहाँ फेंका रहा ना नहरी पे, कितने चाव से गयो है बटोरे हो एका। हम तो जानित है यतनो कीमत नाई है तोहार। हो देखो, माटी कंडा गोबर के यतनी कीमत है और हमार कीमत हइये नाई है। झिनकू के अम्मा, बहुत पुरानी बात है। हाँ तो बताओ। अरे तो यार, यतनी पुरानी है कि अब यादे नाई आवत है, तो बताई काओ। यही से गुस्सवा लागत है तोहरे ऊपर, तू फिरकी लेवे लागत हो। तू ऐसे हइये ही, देख के हंसी लागत है। अरे संभार के चलावा गवा, वह देखो तोहरे रिश्तेदार खड़ा हैं। यह देखो, हमें कहती फिरकी लेत हैं, और अपना फिरकी नाई लेत हिउ। ससुर जी नमस्ते। यह देखो, फिरकी अपना लेत हैं और हमें कहत है। अरे तो तोहरे बात के जवाब दिहन है बस। साइड होई के रास्ता बदल लियो, नाई कहूँ आशीर्वाद दे दीन ना, तो ओमनी जेल और आयोडेक्स लगावे के पड़ जाई। हाँ झिनकू क अम्मा, यह बात में तो तोहरे दम है। चाउर के बोरी मर्दे उठावें, गेहूं के बोरी मर्दे उठावें, गैस सिलेंडर मर्दे उठावें, लेकिन आयोडेक्स ओमनी जेल के काम औरतन के लागत है। अरे तो हमरे लोग खाना नाई बनाइत है? अरे त बनावत ही त ढेर खात तो हिउ, आधा तो नमकवे टेस्ट करे में चाट जात हिउ। अरे तब का किया जाए, तोहरे लोग के रोज भंडारवे रहत है। अरे तो ओमहे का करबू, मनई कमाते है खाए के लिए। खावा पिया साथ है, नाई तो फिर शमशान घाट है। खावा पिया जौन रही उहे साथे जाई और कुछु नाई। हाँ तब का, भंडारा है, आइस है, निमंत्रण है, यही कुल के बहाने में आधी आधी रात के आवत हो जात हो। अरे झिनकू क बप्पा, तुहसे नीक तो हम तो जानित है मच्छर है, होते संझा बेचारे कम से कम घरे तो चला आवत है। अच्छा, दिन भर चाहे जहाँ रहिहा हमार पिया, दिन भर चाहे जहाँ रहिहा हमार पिया, दिन भर चाहे जहाँ रहिहा हमार पिया, साँझ के घरा चले अइहा हमार पिया, साँझ के घरा चले अइहा हमार पिया। वाह रे झिनकू क बप्पा, तोहार आवाज बड़ी प्यारी है। चलो, कम से कम जीवन में कबो झूठ या फुर, कम से कम तारीफ तो करियो। पहली बार तारीफ करियो है झिनकू क अम्मा। 2-4 रुपया चिल्लर नाई है, नाई यही बात पे लुटाए देते, लुटावे वाले राजा होई जाते। ऐसा ना है झिनकू क बप्पा ना, उ रुपयवा धरे रहो, अपने बेटवा के बियाहे में लुटायो। और हाँ, अवजिया तोहार बहुत अच्छा है, सब्जी बेचा करो, बहुत बिकाई। अरे यार, हम काहे सब्जी बेची, कवन कमी है हमरे? अब्बे मांग ली 100 रुपया तो नानी माई सब तोहरे याद आवे लगिहैं। अरे यार, पैसा कमी नाई है हमरे पास, बस मौका पे नाई है। और हइयो है तो उहो है, तोहरे पास पे है, हमार दाल नाई गलत है। अरे तनी संभाल के चलाओ, देखो गाड़ी मोटर आवत है। हमार छोड़ो, आपन देखो तू। वैसे खैर, तोहार कवन बात है, तोहसे जे टकराई ते चूर चूर होई जाई। यही लिए तो तुमसे कही था कि तू बचाई के चलाओ। अरे तू हमरो चिंता ना करो यार झिनकू क अम्मा, इतना कर्जा खाए है ना कि हमरे सलामती के सब दुआ करत हैं। हम्मे कुछ नाई होई। खाली बतिये बड़ी बड़ी है, अरे कुछ कमो बड़ा बड़ा करो, नाव रोशन करो, देश के तरक्की हुए। हाँ, देश के सूरत बदलो। अब्बे कुछ कहि दियबे तो बुरा मान जाबू। नाई, नाई, तू कहो, हम बुरा नाई मनबे। भले कहत हू, अब्बे बुरा मान जाबू। नाई, नाई, हम नाई बुरा मानब, तू कहो तो। देश का सूरत खाली कंवारा लड़के बदल सकत हैं। ई काहे? शादीशुदा आदमी अपने मनपसंद के कपड़ा तो बदली नाई पावत हैं, देश के सूरत काव बदलिहैं? अब तू कहि भए हो तो कहो, हमहू कही। नाई, नाई, तू ना कहो। बुरा ना मानो तो हमहू कही। नाई, नाई, हम बुरा मान जाब, कहियो ना एक्को लफ्ज। नाई, हम कहबै। अरे तो तुहसे हम कहित हई, हम बुरा मान जाबै। कुछ कहियो ना, नाई चली दुई हत्थी। हलो, लई चलो, बातें तोहरे ढेर आवे लाग है। खाली खाई लेत हो थरिया भर और घूमत हो दिन भर। अरे यक्के ठो तो जिंदगी मिला है, तो काम कई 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 इहो सत्यानाश कई लेई। हमरन के साथे भैया शुरुए से अन्याय है। कैसन अन्याय? अरे औरत सीधी हुए तो का गाय कहत है सब, और मर्द सीधा हुए तो का गदहा। घोर अन्याय है हमरन के साथे। हाँ साला, जिंदगी झंड है तब्बो घमंड है। पता नाई कहिया गैस के किल्लत दूर होई। किल्लत दूर है, मिलत है तब्बो कहित है नाई मिलत है। हाँ, यही बहाने कुछ पैसा तो बची। चार दाई गैन है साइकिल पे धय धय के, आधे राही में से लौटि आइत है, कहित है मिलते नाई है।